घाम भवा बा, रची रची दिन देखात, तबउ सरवा ठंडी लागत है एतना। पतोहिए से कहित रच के गरम गरम चाय देतइ बनाइ, तबउ वैसे भी दिन भर मोबाइल टीपत रहत हिन, और का करत हिन बैठे बैठे। दुल्हनिया, ए दुल्हन, इतना प्यार से बोला। का भवा अम्मा? अरे दुल्हन, इतना जड़ात है, देखत हऊ का करत हऊ? एक गिलास चाय बनाई दे तू, गरम गरम मिल जाते तो अच्छा रहा, देखत हऊ ठंडी लागत है। ठीक बा अम्मा, बनाई के लियावत ही। हाँ, बनाई दे। अदरक उदरक नाई दू, खूब लाची ओची, काली मिर्च नाई दू, रची ठंडी कम हो जाए। इतना कांपत ही, नहाऊ ले तब से ही में। का अम्मा, यही क्या करत हऊ? का करी दुल्हन, जड़ात है, देखत हऊ नहाए ले है। दुल्हनिया से कहे है चाय बनाई के लिया, रच के दंदाए जाई। ओ छोटका, हमरउ बढ़ाई दू चहिया। हाँ, तू तो बनउबई करही। ई कहत हई, रान परोसी देखत हऊ, आलू खन खन मार लियावत हइन, बोई देहे रहिन, उनकर सबे के आगे के रहा होई गवा। हाँ अम्मा, टमाटरउ बैगन पेड़ लगाए देहन, उ सबे अब फरे। अब फरा ता कि गोभी फरा रहा, मार बनवत हाथ गइन, और देखत हऊ बैगन मार गाड़े हइन, अब फुलान बाटे, कुल फर फर लटका बाटे। हे अम्मा, त एक काम करा ना, जा तोहू आपन खेतवा गोड़ी दे, हमहू मंगाई दे सैया से, अउ भांटा क, टमाटरे क, पत्ता गोभी के, कुल के पेड़ लगाई दी, मरचा क, कुल फरे होए। जा अम्मा बैठिन हऊ, चाय पी के गोड़ नियावा बैठे बैठे। आ जाए दे तू दुल्हन, अपने त मोल आवत है, के जाए अब गोड़े ठंडी पाला में, जानत हऊ। अरे बड़े जल्दी छोटका बन गया। ला ला अम्मा पिए। अरे अरे बाप रे, तो जवन चाय बनाए बा, केथौला नाय बा। ठीक त बा अम्मा, अदरक उदरक त नाए बा, रची पनिया कम पकाबे और का। ई पकवा त ना, एकरे हाथे के चाय पिए के मन नाय कहत, ना लाची नाय बा, ना अदरक नाय बा। कहे रहे काली मिर्च नाय देहू, उहउ नाय डाले। हाँ अम्मा, ए ना तोहरी के नइया चाय न बनाई पइहीं कभऊ न, केथा लाए बनाए हईन एकदम। हमार अम्मा बहुत मस्त बनवथिन। बा छोटका पागल, केथा लाए चाय बनाए हऊ? द अम्मा जाए द, जिन पिए। अब पी लेत है, अब बनाए बाटे है त कैसो भी होए, अब पी लेबे, रची दंदा जब गरम नहीं अम्मा, तोहे नाय पिए के भे अम्मा, एक काम कर तू ना, हट, हमहू के नाय जमत, हम त पीबे न करबे। हमरे अम्मा के आगे ना केहू अच्छा चाय नाय बने। जा अम्मा तू बनाई दे एक कप। आ जाए दे, तू पी ले दुल्हन, निक नेवर जौन बनाए बा पिए, का करबू? अम्मा तोहरे हाथे के पिए के मन कहत, जा तू न बनाई दे। अब के बनवाई? अब जानत हू जौन मिले निक नेवर, अब पी लेबू, गरम पानिये जाए पेटवा में, तबो ठंडा ही रच के आए, गरम हो जाए। उनकरी के दइया नक्शा पा देत हईन, इनका बनवाई के भवत कहत हईन है, ठीक है बा, पी ले, पनिये गरम जाए तबउ बढ़िया बा। रची कमे मीठ रहे, का करी? हला ला धरा वहाँ। बहुत तेज मार दू अम्मा, अबे हमार जरतई बा। पी ने आवा। चला देखी उ पियस। कह दे बढ़िया खाना बनइही, जौन चीज बनवथिन वही उ रह देथिन। हे अम्मा, उ तू कहन तू आज बनवा, अच्छा बनवत हू तू। अरे बाप रे, ऐसे कहबे तब तो हमहिन के बनवे के परे, चूल्हे में मुड़ी नावे के परे। अब बुढ़ाई दिन चलब चूल्हा पे बैठब का इनका सबे के। ए छोटका। हाँ दीदी। अरे यहाँ आओ, तोहार पार्सल आई बा। का दीदी? कुछ मंगाए रहू का? हाँ दीदी, काने में मंगाए रहे। अच्छा, जा जा जा, खोल के देख ला। कहो अम्मा, के आई बा है तोहरे दुआरवा? अरे, उ पार्सल वाला आई बाटे। रोज हमार पतोहियन ना बौरान यहिन, जनतू ना? अच्छा। रोज कन्नी का मंगावत रहथिन ऑनलाइन से, ऑनलाइन से। कन्नी का रोज घाटा रहत, इनकर सबके जरा रहत है। ई नाय कहतिन, इन्हन लकड़ी तोड़ के धई दे, रच के कौड़ा फौड़ा बार दे, बुढ़ापा मनई हन, तापई तूपई, त दिन भर उहई कतौ झुलनी घटी रहत है, इनकर सबके पता नाय का रोज। हाँ, तब का रे, पैसा आवता है ना, पैसा के बर्बादी करत जाता है ना। काहे इतना तू खुदे में रखे हो, दबाव करा करा राजी अम्मा हो। का कहत हू, तोहरे बूढ़ा के नाई रही होइत ना, त एक्को दिन न बीततई। अरे होआ, हमरे बूढ़ा के नाई बने। तोहार बूढ़ा हइन त रच के देख लेथिन, तोहर सबके शौक सिंगार करत, कुछ खरीदत देखत हूँ, चिल्लाए लागत हिन, हमरे घरे तक सुनात है। तब जना हम सब ना जानित। काय, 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 काय के राखी ना आवत है, उनसे पूछ के तब कुल लगावा। रोज कही पतले खिचड़ी नाई दे, पतीली खिचड़ी। और रोज देखबू ना तो 100-100, 200-200, 300-300 इन्हन के कन्ने के हाथ मिल जात है। चोरी चोरी मंगावत होइहीं ना बेटवनन से हमरे। हाँ, तब का ना, उनहु सबे तो वैसे ही हैं। और हमरे देखत हौ काने में कुछ नाहीं बे, इनकर से आँख फूटी बे। हमें नाहीं मंगौती। कहाँ पहिरे हई? 52 ठे छेदाइन हौ तो का होए? नाहीं आटत तो नाहीं छेदाई जात है। अई एक ठे बियाहे के हमार है तब्बे से परा बाटइ, माई हमार देहे रही। तब से इनके सबे के जब से आइन उतरिन तब से नीचे कनफूल टूटा बा, कही से जोड़ाई दे, जोड़ाई दे, रोज सजी रही ही जौनपुर बनारस, लेकिन हमार लइ जाए के रोजी नाहीं होता। तोहार का करे जोड़ाई ही? आपन आपन देख ले जाए, आपन आपन करत जाए। आ जनतू ना, 400-400, 5500 के, 2000 के लिपस्टिक मंगावा जाता है। दे दे हुई ने, हमार बेटउआ के। हमार बेटउआ नहीं फूके लाए बा, का करबू? हाँ, निक त बा, छोटका कनवा में एक बढ़िया बा, दा पहिनाई दे। अरे दीदी, हमें भी नाहीं है। हाँ? अम्मा कान कहिए छूछ राम के मंगाई देन हो पहिले। एक जोड़ा और बया। अरे वाह, ई त अच्छा बा, सोनौला टाइप लागे। ई फोटोइया में बड़ा बड़ा देखावत, आवत है नान नान एकदम ना। हाँ। नगद त बा, हाँ, सही में कहिए कि अम्मा के कान छूछ रहा। हमहू सोचत रहे बजारे जाब त लई आउब, जाइन नाहीं पावत रहे। अच्छा करू तू ऑनलाइन ही मंगाई लिहू। सस्ता मिलत है ऑनलाइन से। हाँ, ई त बा, आई जात है घरे, जाउक नाहीं पड़त है। हाँ, तब का? त एक काम करत ही, जात ही तब दई देब हाँ, अम्मा के। दई दे अम्मा के। हाँ, तू कितना सोचत हू छोटका अम्मा के बारे में। आखिर हइन हमरे मइये समान ना अम्मा। हाँ, उ त बा। जा तू उपरिया ना कुल पलटी दे, तू झुराई जात ही। ठीक बाटे। हाँ, संझा का लिट्टी चोखा बने। चली अम्मा के देई, अम्मा खुश होइ जइहीं। तब का नहीं अम्मा, कपारे चढ़ाई जिन इनका सबका बैठावा, आग मुतई लगही। ए मोटकी जवन बाटई। हाँ, पहिले। कहत ही ना, हलही कनवा में देखा निक बा। हाँ, निक त बा, दई देला जाए पहिनई, महंगा होए। हाँ, महंगा का होए, बहुत महंगा नाई बा। अम्मा, उन्हें भी देना, तोहें भी दे जा। अच्छा, निक त बा। हाँ, लइ ले देखा। ई के का बिना हमें बिदा? इनहिन बिदा दूना हुआ। तू के हो, तोहें बिदा रहे अड़ोसी पड़ोसी। दा। दा। कहिए से तोहार अम्मा का छूछ रहा कान, त छोटकी हमसे रोज कहत रही, "दीदी, अम्मा कान छूछ बा, कान छूछ बा।" उहई ऑर्डर करे रही, अबहीं का आई है उहई पार्सल से। अच्छा। हाँ, कहिए के तोहार कान खाली रहत, कहे मंगाई देई, तू उहई मंगाए से निक बा अम्मा, दा पहिनाई देई। वाह। डाल देई कनवा में तोहरे। निक त बा, लेकिन महंग होए ना। त महंग सस्ता से तोहे का करे के बा? तोहे पहिने से मतलब कि महंग सस्ता देखे से मतलब? का ए आई रहीन? का जानी का लुकत अहिन, जानत हू तो लोग लोग पहुँची रहत हिन हमेशा। वही बूढ़ा के हालचाल बतावत रहिन, इनकर बुढ़िया जानत हू जियब उपाय कई देत है, कुछ खाए पहन लेथिन ना, तो मंगावत हिन तो लेत हिन, तो इनकर बुढ़िया जर जात है। तू त अम्मा अच्छी है, कौनो चीज भी देनाई बोलतू। हम का करे बोली, खात जा, पहिरत जा, रहत जा, कह दे से और का। ई अम्मा कौने ओरी घूमे? रह दे दा, हम पहिन लेबै, तोसे न जाए। होई गवा। या देखा अम्मा कितना नीक लागता। हाँ। हाँ। इतना दिन से छूछ रहा है, वही हम कहे जाए दे, तोहे सबको देखाता ही नहीं ना अपने के आगे। कितना सोचत है छोटकी तोहरे बारे में अम्मा। हला एका रख ला, ई बाद में पहनो, दूसर जोड़ा है, दा एक वो झुमको है, एक वो कनवा में डाल देई, नहीं तो तू डाल ल अम्मा। हाँ, हम डाल लेबे, जा। जाता ही हम छते पे कपड़ा उतार आई हैं। जा, हम पहन लेबे। हिम बिल रखे रहे, हेरत ही मिलता ही नाहीं ब्या। पैसा देक बाटे, ई है का? का भा छोटका? दीदी, एक बात कहवइया रहे तोहसे। कहा, का भवा? तू ही हमें समझत हुई घरे में, अम्मा सोचत ही कहिए से कहब, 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 लेकिन कहि नाहीं पावत ही। अच्छा, का भा, खुशखबरी बा का? अरे नाही दीदी, अबे 2-3 साल तक ई कुल के बारे में नाहीं सोचे, अबे अपन फ्यूचर देखब हम। हाँ छोटका, और का, अबे कवन जरूरी लड़किया बच्चा का, अबहीं परेशान हो जाबू, अबे तू लड़के ही त हऊ, लड़किया बच्चा हो जाई त हगनी मुतनी है ही हाउ, पढ़ाई लिखाई, अबे तू खुद अपन लाइफ जिए। पढ़ाई लिखाई के बारे में सोचत है दीदी, हमहू एडमिशन करावे के बारे में। अच्छा, तू? हाँ, अपन। अच्छा, का भा, तू त पढ़ाई छोड़ दे रहू ना? हाँ दीदी, छोड़ दे रहे। नैहरे वाले कहा था ना, पढ़ाई लिखाई सपना छोड़ दे, ससुरे में जाबू पढ़इहीं ना। फिर भी हमके एक बार कह के देख ले, अगर तुसे पढ़ावत है। हाँ, उ त हइये बा। जब तोहार सपना हवे पढ़े लिखे के, पढ़ लिख के कुछ बने के, त ई त बहुत अच्छी बात है छोटका। अइसन सोच आजकल सब का नाई रहत है। अउ अगर लड़की, औरत या मेहरारू केहू भी पढ़े चाहत हइन, त बल्कि और हौसला दे चाहे, पढ़ावे लिखावे चाहे, पढ़ लिख के ही मनई आगे जात है ना। पढ़ लिख के अगर कुछ बन जाबू, त और अच्छा रहे, हमरा ही सबका त सीना चौड़ा होए। तू चिंता जिन करा, हम अम्मा से बात करी थी यही बारे में, देखत हऊ आपन ननद रानी, बियाह गवन होइ गया, एक लड़के होइ गयन, तबउ इलाहाबाद में वो तैयारी करत हइन यूपीएससी के, है कि नाई? हाँ दीदी, अम्मा से कहिए सोचत है कही, लेकिन फिर सोचित अम्मा ऐसन है, मनही कि ना। काहे ना मनही, अम्मा रची के चटक हइन जानत ही, लेकिन कौनो चीज ऐसन बा कि महरा कहथिन, उ त कहबई करथिन कि कइले। अब उनकर बिटिया बियाहे के बाद लड़की और होइ गई बाटे, तबउ पढ़ता, त का तोहे हरकी? अबे त तू बच्चे ही हऊ, बियाह होइ गई त का सपना तोहार सपना होए कि अब ऊपर का हम सब पानी थोड़ी ना फेरब। ठीक बा दीदी, तब अम्मा से एक बार बात कइ लूहू। हम बात कइ लेब छोटका, लेकिन देखा, अब अगर घरे वाले परमिशन देही, त उही हिसाब से रहू, ई नाय कि और कुल मेहरारून की नाय, पढ़े के बाद भाग जा केहू के लइके। काहे दीदी, तोहे हमरे ऊपर भरोसा नाय बाटे? अरे, हमें त बहुत भरोसा बा, लेकिन हम बतावत ही न, देखत नाय हऊ आजकल दुनिया में का होता। हाँ दीदी, देखत त ही। हाँ, जा तू ना चाय बनावा कड़क का, हम अम्मा के जात ही पटावई ना। ठीक बा। हाँ, जा। चली देखी अम्मा से कही, अम्मा अगर मान जइहीं तब त अच्छा ही बा। अब हम नाय पढ़ लिख पाए, कुछ कही पाए, त कम से कम छोटकिन कही दे, छोट बहिन समान बा, पैसवा त आए घरई में, पढ़ लिख के कुछ बन जाए, कुछ करे त हमरा ही सबका त नाम रोशन होए। अम्मा त कन्नी के यहाँ गई हैं न अरोसे परोसे, चली बोलाई। अम्मा, चाय वाय पीऊ? पिए तब। नाई बनवाए रहे, कहे छोटकी से खूब निक के चाय बनाई दिए, त पीऊ, ठीक रहा आजू का? हाँ, ठीक रहा। चला बढ़िया बा। हे अम्मा, कहत है तोसे एक बात कही। कहा दुलहिन। कहत रहे ना छोटकी अम्मा पढ़ाई चाहता कि पढ़ लिख के कुछ बनी, अपने पैर पे खड़ी होई। त अम्मा कहत ओकर एडमिशन कराई दे, अब हम नाई पढ़े लिख पाए, कम से कम उहे पढ़े लिखे, कल के कुछ बन जाए, अपने घरे पैसा कौड़ी अफराद होइ जाए। नाही, जरूरत नाही ने। अब जौन अपने नैहरे पढ़ के आई हईन, उहे बहुत बाटे। का जरूरत बा नाम लिखावे के? अब हियाँ चूल्हा चौका करे, खाना पीना बनवे, गोरू चौका के देखे, घर गृहस्थी दुनू जनी बाटू, अपन मिल मिला के करा। अरे अम्मा, हम बाई ने खाना पीना चूल्हा चौका, जब ले वो पढ़ी लिखी हम देख लेब। अब केतना साल ही, 2 साल पढ़ी, ओकरे बाद त अपन करबई करही। हमार कहे के मतलब का जरूरत बा? 10-12 तक पढ़े हैं, अपने चिट्ठी चौपाती भरे के बस हुआ, अब का होए पढ़ के? हाँ, उ त बा। दीदी इलाहाबाद तैयारी करत हईन अम्मा, ओनहु झूठै पढ़त हईन, है कि नाय? बियाह गवन होइ गे, कजनी क्या आप पढ़ाई गई हैं, छोड़ दे चाहे ओनहु के, उनकर जबकि बेटवा बा छोट के, बतावा बेटवा छोड़ के गई हैं पढ़ाई। हे अम्मा, ले आवत हई ने, छोटका फोन लियावा, फोन कई देत हई ने, दीदी के हरा की देखत घरे चली आवा, का पढ़बू? नाही, का जरूरत बा? अब एक्कै महीना बाकी बा, ओकर नौकरी लग जाए, कतहूँ अब पढ़ चुकी बे पूरा, तब कैंसिल कराओ बीच में। हाँ, तब उहे हम सोचत रहे नाम वाम कटवाई देई, ओनहु के दीदियो के। नाही, नाम का करे कटवाई देबू? अब पढ़े चाहत होई त एनहु के एडमिशन करवाई दे, जब उनकर पढ़ाई के मना बाटे त। कराई देत ही अम्मा। कराई दे। हाँ, अपन इहीं जइहीं, पढ़िहीं लिखिहीं। हाँ, लेकिन खाना उना बनाई के तब जावा करहीं। हाँ। दोपहर ला जवन सोवत हिन ना, 7 बजे चल देइहीं त तोहई कुल करे के परे। अब ई त बा। हम करब ओरब न, उन्हें कह दू बनाई खाए के, हमें सब बनाई के धई के तब जइहें। हाँ, ठीक बा अम्मा। हाँ, तब तू अपन बहरे करू। खाना खाबू? नाही, खाना ना खाब अबे। चला, ठीक बा। अबे नाश्ता करे है, पचई नाई बाटे। कैसन है अम्मा? कैसन का, यहीं बैठी है, घामे रच के दंदात है, और कैसन? चल तू न हमरे घर अलावा भूजे है, जोन्हरी का चबाई जाए उहीं। तब दांत न भाड़, उहे हाल बकलावा चबाबई। हमरे एको दांत भाड़ बा, मिक्सर में पीस के दाना चबाई थे। तो उहीं पीस लेने अम्मा, लहसुन, मरचा उरचा न, नमक उमक ना के मस्त बूके है, हमरे मुँह में तो पानी आवता। तो जा खा, अपन पानी आवता त का यहाँ दौड़ी आऊ है। हमार पतोह नाश्ता बनाए रहन, चाय बनाए रहन, घुघरी बनाए रहन, इतना खाए है, गरगट बबे कहे से खाना खाए ले, हम खाते ही नहीं है, पेट भरा बाटे। अच्छा, अम्मा हो बहु करे न नाश्तवा? चुक गया होए, अबे तोहे बिना धरा बाटे। सबेरे बना रहा, उन्हन खाए वही, हमें दीन खाए लेहे, अबे परबा। हमरे किहाँ बना था, तब तोहरा संते बनाई देई था, तू बनवाई देवा करा अम्मा रची। ए त हमार राज थोड़ो हवे कि बनाउब तोहे बोलाए लेबे, आवा। आपन राज चलावा अम्मा, ऐसे नाई होता है जानू। हमार राज चलाई वाला बा उन्हन के आगे। कहीं नाई चलाई वाला बा है। मुक्का के लात मार के हटाई दो हर, अलगे बिलगे कई दे। तौ अलगे कई देबे त बुढ़ाई दे चलब हम रोटी पोब का? ये तो हम सोचत हई, हम ओके फायदा उठाई। एक तो हमरे खुदे टेंशन बाटे, तू और चली आवत हू जरे में कोई लेना आवई। का अब अम्मा के उमर ये का? मर गया का? एक जनी मिडिल पास करे जात हईन, मिडिल पास करही अब तैयारी। अच्छा, के करत है? हमें पूरा यकीन है, इहे मोटकी करत होए। नाही, एकई में लिख चढ़ाए बा। मोटकी कहेस ओकर नाम लिखवाई दे, पढ़े, एडमिशन करवाई दे। अच्छा। नाही त हमरे बिटिया के पटियाती करत ना, हमार बिटिया पढ़त त उन्हन के आँखी में धसा बाटे, इलाहाबाद पढ़ावत हू का करे। अब ऊ पटियाती लगाए हैं। कुछ ना होई पाए अम्मा हो, नाम साम जिन लिखावा, लाखन रुपया लागत है, बहुत पैसा लागत है, जानत हू है। हम अपने नैहरे में रहे, हम पढ़त रहे ना, हम पढ़ाई में खूब तेज रहे। मास्टर जी आवे बस खड़ा रहे, हम उनका खुदे पढ़ाई देई। हाँ, तब काहे के नाई आगे पढ़ू, तैयारी करो, तार बुढ़िया न कराई देहे होए। हाँ, तब का न, वही तो बाहर गया। अरे, इतना तेज रहे कि मास्टर जी किताबे में बोले प्रश्न, हम वैसे मुँह में बोल देई इनके। अब एगो पढ़ाई जइहीं, हमरे तो कहीं डर लागत कि कतौ पढ़त पढ़त भाग पराई न जाए। वही तो होता है आजकल। पढ़ाई जइहीं, ई तो जानत रही कि हम रोज जाबै उही डगरे रही रास्ते, पटाए के भाग जइहीं। जाने रहू अम्मा, आजकल का ना पतोह लड़की का जवानी बहुत उछाल मारत है। समझे रहू माँ, बात गठियाए लो हो। का करी, अब हम तो समझते ही है, मोटकी फुलाए बा ना, मोटकी कहत तब अपने बिटिया को नाम कटवाई दे। मतलब हम अपने बिटिया के पढ़ावत हई तो उन्हें ना पढ़ावब तो उनकर सबके मुँह गाड़ नहीं करे। कह दे नैहरे से पैसा मंगा ले। नहीं। तोहरे तो मुँह जैसे छेद है ना है, हमरे ओरी कुछ होए, पुकुर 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 करा बिना चली आवत हो। सही कहत हो, कुल हमरे बेटवा के कमाई तब तो पढ़ाई लिखाई में चला जाए। तब का ने? कितना भेजे हर महीने? कुछ न पाबू, जाने रहू अम्मा, बुढ़ाई दाई न किरौना परे। चुप रहतू, तू तो और भाकत रहतू। महाबाप बन भाई हो। हमरी ओरी सहू, हमई अक्कल बतावत हू, कोनो नहीं ओरी सहू। अरे अम्मा, उ नाई कहत है, तोहे बतावत है, कुल याद करे रहू, इहे कुल तो हम जाई पढ़े स्कूलिया में। किरौना परे तो तू आऊ निकाल देहू, वैसे उ आवत हू, वैसे उ आबू, तब तो दूर ही भगबू। करही त हमार पतोहिए दोनों। उ तब पता चले केस करही। जा, जब ना समझबू तब हमार का जाता है, जाता है, हमहू अपन भूजे है ये खाबै। हाँ, तो चला मिक्सर में पीसत रहा, पीस दरज के बुकवाए ले। लाइट ना आई बे अम्मा। तब जाए दे, हम ना चबाबे। हमार बूढ़ा देखत हउआ, पकड़ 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 करे लगी, कहीं हम अभी तो ना पीसत, तो अभी तो पीसे ही लाग। और क्यों भूजा दाना पीस के खात है? तब का, तू अपने बूढ़ा के सेवा नाहीं करतू, तबे तो रोज झगड़ा होत है। हमार पतोहू अगर न जाए, तो हम उठाई डंडा, उस लगी सटकई। चाहे बनमसिन घोड़ा के मुँह से, तो हम फेंक देइत है। कैसे जा बढ़िया लेके आवा, बड़की। हमार नोख निकाले लाग। ठीक बा अम्मा, जाते, हमरे लगे टाइम ना, अब तो ही नहीं है बैठे के। तो के बुलाए रहा, चली आओ दौड़ के। बड़की तो हमार आज के निकेउ बनवत है, वही कहा करी थे। अब उ कहत बा एडमिशन करवाए दे, करवाए दे, तो करवाई न देबै। जाई पढ़ाई लिखाई, जब कुछ होए तो अपन देखे वही। छोटका, ए छोटका, बताई दे, छोटकी खुश होई जाए आज। का भवा दीदी? का भा का, मम्मी कहत हईन जाए दे, एडमिशन ना होई, जिन करावा। हाँ दीदी, हम तो जनते रहे, अम्मा इहे कही। पागल हऊ का? अम्मा कहिन जा एडमिशन कराइ ले, कांग्रेचुलेशन। सही में? और का ना, अम्मा कहिन है, तोहका पता बा, अम्मा नाई मानत रहिन है, त हम कहे काम करा ना, दीदी के एडमिशन भा, फोन कइके मना कइ दे। बोली थोड़ा बोले है, त थोड़ा सोचिन है, समझिन है, त कहत हैं ठीक बा, लेकिन खाना वाना बनाई के जइही, काम करिही, है ना? त छोटका, तू अपने ओरी से ना कौनो ना मौका दिहू कि हाँ, चार बात सुनावई। तू चिंता मत कर, हम सबेरे माँज के, धोए के, बनाई के, चुनाई, सबके चाय नाश्ता दे के तब जाबे। हाँ, अब देखा छोटका, तोहार सपना हमार सपना, हम चाहत हई तू कई के कुछ देखावा। और चार जने जवन सब बोलत हैं ना, अब जब ठान ले हऊ तो कुछ न कुछ कई के देखाऊ, नहीं तो सब हंसे थूकी दे अम्मा के मुँहा पे, हमरे सब मुँहा पे। हाँ दीदी, हम अपने तरफ से पूरा कोशिश करब। हाँ, और का, मन लगाए के पढ़ू लिखू, कामे के चिंता जिन करू, हम बाई ना, हम खुदे कई लेवा करब। हाँ, तू चिंता जिन कर, सुबेरे गरम पानी से नहाए के जावा किहू, रोज नहाए धोए पूजा कर तब जाऊ पढ़ाई। ठीक बाटे दीदी, तब जाई तैयारी वैयारी कर ले। जा अम्मा, गोड़ धइ ले। हाँ। जा। हमार ना धरबू का? जाए दे। अब भूल गए रहे दीदी। खुश रहा, खुश रहा, मास्टराइन बना, जवन तोहार सपना हवे, जरूर पूरा होई ना। जा, जा, अम्मा से मिल ला। चला, बढ़िया बाटे, छोटकी रोज पढ़ाई लिखाई जाए। जौन रान परोसी हैं, सब जरत रहथिन ना हमेशा, ये सबे ऐसे ही जरबुतई ही, जरत रही ना, हाथी चलत रहे, कुकुर भूकत रही ही, ये सबे कुकुरों से बढ़ के हईन, हमेशा केहू अगर कुछ करे चाहे, आगे बढ़े चाहे ना, गाँव, देश, समाज, पड़ोसी, ये सब टांग पकड़ के खींचत रही, खींचत रही। अगर यही मनई इनका सबके न ध्यान दे, अपने काम पे ध्यान दे, त कितना आगे जाए। का अम्मा, काहे तू बटोरत हू? अरे त अम्मा न बटोरही तब तो तू मास्टराइन होइ जात हू, त आदत डाल लेने अब से। काहे ऐसे बोलत हू अम्मा? घरवा कमवा हम कइ के जाबे, तू मत बटोरा झारा। अच्छा, कमवा तू कुल कइ देबू, बनाई खिया के, माँ सहित के कपड़ा लत्ता कइ, दुआर आंगन बटोर लेबू, कितना कइ के चली जाबू, 7 बजे, 8 बजे जाबू त। तू टेंशन मत ले अम्मा, हम कइ लेबे, गोड़ धरत ही। हाँ, खुश रहा, जा जौने आज मास्टराइन होइ जा। जात ही अबे नाम लिखावइ। अच्छा, आज नाम लिखावे जात हू? हाँ। ठीक बा, जा मास्टराइन होइ जाओ, देखू केहू नजारा मारत मारत मिले न। हमें तो बड़ा डर लागत बा। दुनिया देश पढ़ाई देत है, बेच बेच के खेत कियारी, पूरा कमाई बर्बाद कइ के भागो जाथिन। देश में सुनत नाई हन का होत का नाई। मोटकी फुलाए बा, बौरान बा। जल्दी करा भैया, तू तो चलता नहीं है बिना सवारी भरे। अरे दीदी, तू कहाँ जात हू? जात ही एक है शुभ काम में, बिना टोक टाक दू, अब पता न होए कि नाय। तू कहाँ निकली है वैसे पे? जात है एडमिशन करावइ। अच्छा, पढ़बू का बुढ़ाई दाई? तो का भवा दीदी, बुढ़ाई दाई मनई पढ़े लिखे न। हाँ, तब का ना भागे योगे काम आए। का कहू? जैसे जौनपुर सिकरारा जाए के काम आए। हाँ, तब का ना। चला भैया, टीडी कॉलेज छोड़ दिया हमें। टीडी कॉलेज में जात हऊ का? हाँ। अच्छा बा, है जा पढ़ लिख ले। आजकल सुने है पढ़ा लिखा मनई भगबो करत हन। का कहू? हाँ, सही कहत ही है। ढेर बोला जिन, भगबो करत हन। ओइसे थोड़ी रहे जौन भाग जाबै। का बहिनी, हम तोहरे ओरी बैठन ना जानू कि नाय मार गन्हात हऊ, नहाए धोए नाई हऊ, बक। अच्छा, नहाए ना है, बल्कि तोहई नाय नहाए हऊ। उ त देखाते बटे, हम नहाए धोए जात ही, शुभ काम बिना जात ही त। करे बैठी हऊ है। तोहरी में मेहरारू बहिनी कभाऊ नाय देखे। अच्छा, आ झगड़ा करबू का गाड़ी में? कैसन भैया रोक देता है? दुलहिन, एक गिलास पानी दे तू, पी लेइत। अम्मा, कपड़ा धोवत रहे, आई दई दी का पनिया? नाही, रहइ दे, आदत डाल लेबै लेबै के। अब एक जनी मास्टराइन होत हिन ना, तू कपड़ा धोवा, बर्तन माजा, हम पी लेबै लइके। दबावा अब, वो रहत रहिन त एक्खे वो दबाइ देत रहिन, एक्खे तू जल्दी होइ जात रहा। अब आधी रात लिहिन दबावत बैठी रहा। एक तो वैसे सुबेरे 7 बजे चाय दे देत रहिन, अब बाटे त 12-1 बजे, 2-2 बजे रात ले पड़ी हैं, त 9 बजे सोए उठत हिन, त 10 बजे चाय मिले। अब अपने हाथे बनई के पी, तब मिले। अब तो मास्टराइन हुई ही ना। अरे अम्मा, का चिंता करत हऊ, हमई बताई देवा करा, हम तोहे चाय ओय बनाई के दई देवा करब। हाँ। हमहू त पतोहू हई। आ ठंडा ठंडा खाना मिला रहा, ठंडाई गया रहा, खाई ले, पेटे में गुड़गुड़ात है, ठंडी और लग गए। हाँ। तबे त आए ओढ़ के ओलर गया, बहन के दंदाने रच के। हे अम्मा, ओ ऐसे कौनो काम धंधा करतीन नाई, जब देखत तब उहे पढ़त लिखत बैठी रहथिन। सोचत ही अम्मा ना हमका नैहरे पठाई दे, जाए वहीं रहे 2-4 महीना। नैहरे का जइहीं, उहे हाल बा कि रतिया के आवत हिन त सुबेरवा त कम से कम बनाई के जात हिन, तू केतना करबू? नाई, तू ही नैहरे में सोचत रहे पठाई दे उनका, जाए 3-4 महीना रहाई। बियाह शादी भवा बाटे त यहाँ रहाई भी ना कि अब जइहीं नैहर संभारिहीं। जवन होत है अपन घर दुआर अपना ही होत है। अब बाटिन त कुछ त करत हिन, रतिया के आवत हिन, कई कोई के मान धोई के ओलरत हिन, सुबेरवा 9 बजे त 10 बजे त बनाई खियाई के जात हिन। केतना करबू अकेले, हम करब का? नाही, उ पापा फोन करे रहन, कहत रहन कि चली जइहीं, ओइसे अपने मम्मी को कहि दिहू, रस्तवा हमार ससुरारी पड़त हो, जइहीं अपने नैहरे होइ जइहीं, तोहे बिना। हम कहे, "तब जाए दे, मत तब का जाबू ना?" हाँ, तब कह दे तू कहे ना। हाँ, उहे ने मना कह देत ही, तब ना का जाबू नैहरे, ओइसे उ नैहरे वाले पूछते ना, त काहे जाबू? नाही, अगर जाए लागे दुल्हनिया तो ऐसे मौक लिया जाए। अबे त तू कहत हऊ कि दुल्हनिया कहि दे जिन जाई। तो जाए लागत त हमहू चली जाई तो ऐसे। तब कहि देई अम्मा फोन कई के। हाँ, तब का, 4 दिन जाबे, नया मटर भवा बाटे है, चना बोवा होए, जाबे साग ओग खाए ले बथुआ थुआ के, और 2-4 दिन मुरई पालकी भवा बा, गोभी भी बोवा बा, एक आध बोरिया लेहे अउबे। हाँ अम्मा, तब का ना, उनहू कहि देई तब होई ले। हाँ, कह दे, जब आशी भाई हैं कूदी हुई ते। ठीक बा अम्मा, हमार प्यारी अम्मा। ओइसे पापा तोहार खूब तारीफ करत रहन अम्मा, कहा बहुत नीक है, उनका याद करत हई हम। जाऊ बतियाई लूहू तब, पापा के फोन लगाई का? नाही, का करे पापा के फोन लगउबू, हम जाब खुदे बतियाई लेबै। चला ठीक बा, बस करी अम्मा? हाँ, बस कर। सोहराई देत गऊ होई गया। अब उ रही तो कितना जोर जोर से मीजत रही। और जोर से दबाई दी अम्मा? ऐसे तोर नहीं अबू का? कहत हऊ दवाई नहीं लागत। चला आज पार्लर में तोहे लिया चली, वहीं मसाज कर। माई बिटिया के हमार नकल करत हत गइन, जौन हम माई बिटिया करब वही ये सबे करी। वही हाल बा कि हमार बिटिया पढ़े ते पढ़े लागिन, हम जाब नैहरे ते कूदी हैं। कुछ कहत हऊ का अम्मा बुरुर बुरुर? नाही, वही कहत है दुल्हनिया जाए लागे नैहरे, हमहू चले जाब सथवा में। हाँ, पापा ही कहत रहन जइहीं, ओ होई अइहीं। हाँ। लेकिन वो एक दुइ दिन में चली अइहीं, तोहरे साथे रही, काम करवइहीं। हाँ, गड़िए लौटे लागे तो हम मिल चली आऊ तुरंतई। नाही, हम रहबै दू चार दिन की, अब बथुआ बथुआ फैला बाटे, खाबै दू चार दिन की। सलोनी क औरत हमार भौजाई बहुत बढ़िया और रस बनवत है। हमरे हियाँ जानत हू दुलहिन, ऊख पेरात है भाई। अच्छा। गन्ना का रस पीत है और सलोनी कौरा होए, जानत हू मटर नाई नाई के ताजा और माई तोड़ तोड़ लियावत है। ठकुरइये में से मांग मांग के अपन खाबै। द मांग और ये फोड़ दे। आय माई हो, चमक जाए। नाही अम्मा, ऐसे ही फोड़ जात है। पट पट कुल फूटता। अरे तो तोड़ देबू का? सो अम्मा, ओढ़ाई देत ही। ओलरा। अरे राम। गरम पानी कई दी? गरम पानी कई दो कि सबेरे कह दो हमें गरम गरम खाना बनवा करी, अब बासे तवासे हमसे ना खवाए। काहे, ठंडा रहा का? तब का, ठंडा न रहे, 9 बजे बने के 10 बजे चली जाई, तो दोपहरे खाबे 12-1 बजे, तो ठंडा ही नहीं आ जाता है। हाँ, तोहे कही त अम्मा बनत है जैसे वैसे खाई लेवा करत, तू मेलहत मेलहत 1 बजे देत हू। तू ही लागे नाश्ता करब, वही लागे चाह पियब, तो कैसे खाना खाई लेब? इतने जल्दी खवाए का? चला ठीक बा, गरमाई देवा करब हम। जाता ही अम्मा, हमहू सोवे, गुड नाइट। परचा ले हईन, एक तो नहीं मास्टराइन बनवत हईन, देखी तो कौन मास्टराइन बनत हिन। और ना नौकरी सोकरी लागे ना, और भगही पर आई है तो तोहई पकड़ब, जौन मिलाई मिलाई करे हऊ हमें, मिलाई मिलाई। हाथ गोड़ ठिठुर गया बाबा ठंडी में, छिना जीव भी आ जाता। अम्मा, दीदी, जल्दी आवा, बहुत बड़ी खुशखबरी बा। अरे, का भाई, रिजल्ट आई गया का? हाँ दीदी, हमार नौकरी लग गवा। Oh my God! Congratulation! अरे दीदी, कांग्रेचुलेशन! इतना खुश हो गई हम। अरे ला मिठाई खा, खा। पहले तू खा, ला। मारा गप से। अरे। अम्मा ला। कांग्रेचुलेशन अम्मा। अरे, पहले होकर नौनिया खियाई दे, जौन कहा मनहु के निपटाई दे। नाही, जौन कहा कि तोहर पतोहिए भाग जाए, भाग जाए पढ़त लिखत, इहे ओकर दे दे फुटल का याद। हाँ, अम्मा जा दे दे, सबके गाँव भरे पूरा बाँट ना मिठाई। बाप रे, हम तोहरे बारे में गलत सोचत रहे दुलहिन। ई ओकरे बदौलत भवा बा, हमरे बदौलत नाई। खुश रह, खुश रह। हम तो सोचत ही अब आईएएस पीसीएस बन जा। भगवान बनाए मास्टरी करत रहा, पढ़ावत लिखावत रहा, ओकरे बाद आईएएस पीसीएस तैयारी करा। हे दुलहिन, पगरिये कहिया आए? अरे अम्मा, अबई त ऑफर लेटर आई है, अब धीरे धीरे जइही, ओकरे बाद पगार मिले तब ना। उ तो मिलबई क्या रे, एक महीना लागे न अम्मा, इतने जल्दी थोड़ो मिल जाए। अच्छा, जाई बाँट जाई। हाँ, जा बाँट बोला कि ही दे दे का बाँट जाबू? नौनिया ए सड़म्फा, छेड़ छोड़ दे, यहाँ आवा। वो तो बकरी पीछे पागल भई रहा था। कोला करा तो बकरिया उठावत है भाई। आवा लेड़ जिन बीना, यहाँ आवा। छेड़ी के लेड़ई बीनत रह गई ने। आवा, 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 जल्दी आवा, बढ़िया आवा। हला, बड़क में बाबा, या, खाई ले। हाँ, खाई ले, खा ले, खा ले, डोलावा। बहुत बड़ी खुशखबरी, हमरे छोटकी के नौकरी लग गए। हाँ दीदी, तू तो बहुत उड़त रहू है, अब नौकरी लग गवा बाटई। कहत रहू हमार पतोहिए भाग जाए, भाग गई। ये हमारे गलत गलत सहूर सिखावत रही दुल्हनिया। कहो बहनी, ऐसे तू करत हू सड़म्फा, केहू आगे बढ़े चाहत ह त ओकर पहुंच पकड़ के खींचत हू। अरे सुन का कहत रहीन, तोहार पतोह भाग जाए, जिन पढ़ावा, इतना मन बढ़ावा जिन करा, ऐसे भी ऑनलाइन से सामान मंगावत हिन, हरक देवा करा, ई कुल कहत का रहीन। बहनी तू आग लगावत हू का? दा हमार मिठाई वापस। तबे हम जरते रहे इनके ऊपर, जानू, तबे हम एकरे ऊपर जरत रहे। तई खो। हमें का पता रहा कि इतना आगे निकल जाए हमार पतोह। हाँ। जाई और केहू को बाँट दे रहन परसवा। तब का गाँव देश में, गाँव देश में सभई के बाँट दे, नौकरी लाग बा, छोटका है, पड़ोसी, तोहे पता बा, 50,000 महीना आए अब। 50,000? तब का? ये खुशी में हम और खाइ लेई। खा ले, खा ले, ललचाही त अबइ के वइसे। तू जा, अब आजुक बाद हमरे दुआरे जिन आऊ, जा। आँखी तो देखे न होबू ऐसन लड्डू। हमरे सासू पतोह में आगत लगावत रहो है आइ के। तो हम अम्मा दूसरे के बात झूठा ही सुनत हूँ। हाँ, हमारे चढ़ाई चढ़ाई कनवा भरि नाय रही हमार, एक मारा हम जरत रहे। द लकड़ी के खोद दे हम। का कनवा खोद देबू? बड़ी आऊ है। ला फिर दौड़ी आइन के था भी नहीं। उ कहत ही है। अब ना देबई। हले दुल्हनिया रख। अब ना देबा और का तोहइन भरबाऊ का? ओका नाई मांगे आई है दीदी, कहाँ तक कैसे एडमिशन भा? का? इनमीनन भा। का इनमीनन होत है? इनमीनन नहीं, एडमिशन कैसे भवा, हमहू बतावा। ऐसे, जैसे लड़किया होत है। जैसे एडमिशन होत, वैसे एडमिशन होत, और कैसे तोहे बताई? का लाग रह जाई, हमहू कराई आई। अच्छा, अबे तक तो भाग जाए, पराई जाए कहत रहू। तू न भाग जाबो। जवासी होई गऊ। तोहर न लिपस्टिक केहू देखे? हमरे पतोह कहत रहू, "देखिहैं, देखिहैं, भाग जाए।" अब पढ़े के मन होता है, इतना रुपया लागे, ऐसे से तो ना एडमिशन हो जाए। अब अच्छा करिन, चली गइन अंदर, इनका चाला ही ऐसे बाटे। जा दुल्हन तू घरे में, नजर न लग जाए रान्हे परोसे के मनई। हरदम तरेरत रहथिन, तरेरत रहथिन। काना फुसकी, काना फुसकी, मनई। का हो अम्मा, तो हो बदल गया उ है। हाँ, मनई। अबे बस दिखावत है नी अम्मा, जाने रहू। अरे जा, तू अपने घरे, हम तोहार बात ना सुनब। आई है बड़ी। घर बिगाड़न होबे करत हन रान परोसी, केहू देख सकत हन का सास पतोह एक्के में रही? आइन बड़ी, जथे अपने पतोहू के लगे।